तो साइड मौका पे हम लैंड करी थे अब अपने गांव के पच्छू साइड मा। हमका ये मिल गए है, ये हमारे पारिवारिक संबंध हैं, सुख दुख के साथी हैं, ये राम आशीष तिवारी जी, जौन की सब चीजी मा हमरे सुख होए चाहे दुख होए, सब चीजी मा शामिल रहत है। घरौटन संबंध है, कोनो ही बात नाई है। बाकी आज इनसे हम चर्चा ही करबे कि जैसे हमको ये बताइए, और ये बीच में हमारे गांव के प्रधान जी आ रहे हैं। प्रधान जी, फोकस कीजिए, रुकिए सर, लैंड कीजिए, लैंड कीजिए। ये हमारे गांव के प्रधान पति हैं। ये अपनी गाड़ी लफंडर लेकर चलते हैं, लफंडर। जनता को बता रहे हैं कि प्रधानी को चलाते कैसे। बैठिए सर, खड़े होइए इधर। और पूरा सीन प्रधान जी के ऊपर, पूरा फोकस। कैसे हैं प्रधान जी? नमस्कार, बताइए। नमस्कार। कहाँ से लैंड कर रहे हैं? गोहूँ काटे। गोहूँ काटे। गोहूँ काटे जात है, गोहूँ। प्रधान जी ऐसा गोहूँ काटे में बाझा हैं, बाकी चुनाव पे जोर नाई है। वही नाई है, अब होई जे चुनाव, गोहूँ काट लीन जाए। गोहूँ काट ले हैं, तब ये हुंकार भरी हैं चुनाव का। बाकी इधर आइए तिवारी जी, आप आइए इधर। और ये सब मिले हैं, तो हम ये सब बात सोच गए कि जैसे इंद्र देवता पानी ढकेला था और ये पवन देवता ये धई के पछिया वो आंधी पानी के साथे। बांधे नहीं देते। सुनो, ये बांधे नहीं देते, डांट उठ जाए, किसानन का मारे डारत है। ये किसान सिर्फ अब अर्थी नाई गई ही, बाकी उनका जीव निकरा है। निकरी गा। सही बात ही। सही। तो अब वहरी एक कंबाइन वाले अलग भाव बनाए, वहरी वह पूरी बांधे वाले। अब यही सब बातें मैं सोच के एकदम हम मायूस हो जाता हूँ। मायूस की मतलब ऐसे मूर्छा, मायूस कौन चीज? मूर्छा। मायूस। मायूस, मूर्छा। मायूस। बाकी ये गांव के प्रधान पति हैं, सबके पति ऐसे प्रधान रहे, हाँ, ऐसे फॉर्च्यूनर लफंडर से चले। ये बहुत बढ़िया आदमी है। बाकी मिले हैं तो शायद गोहूँ कुड़ान भरे जाते हो। एक दाईं हंस दियो बस। बस हंस दियो भैया। करेजवा इनके हरियर है, बाकी दुई लाइन इनके लिए है। ये जानत हो का कहा था कि गंगा मैया में जब तक ये पानी रहे और मेरे सजना तेरी जिंदगानी रहे। बाकी ये प्रधान है यार, बहुत खुश है। ऐसा लफंडर गाड़ी से हर प्रधान चले, गौवा चमकाए। हाँ, बाकी और ठीक है, चलिए ठीक है, समापन करते हैं।